अरे सारे नाच कहाँ चला गए, एको नहीं देखात है, पता नहीं मिल गया तेली 3-4 लाख आज का दिखाई देता। कानी कहाँ चला गया, चल तई देखा भी कहीं है तो। ये आए, एक ठवार मिल गया। अबे कहाँ हेराइ गए रहे तू ना? अरे लाड़ लगा। लाड़ लगा? हाँ, ये। और कहाँ गो एकवा जौन छुटकवा रहा नहीं? वो उठ जावत है वो। कहाँ? वो मंदिर के। आओ, चला, ये होते। जा, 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 मिल जावा तुरंत। हाँ, आवा, आवा, चला। चलता ही यार, तुम्हें आओ तो ढूंढ जाए, सारे काम काम। चला देखी कहाँ बैठा है सारे। अरे, है वो तंग हो। हाँ ना, चला मिलत बतावा जाए। वाला ठीक है। ना। हाँ? मिल जाए तो आज एक आध थोड़ा सा पिए चलब। सारे बिना बताए भाग जात हैं यार। हम तो ही चप्पलिया उतार के मारा। हाँ, चला तो आज मिल के आई। ये इतना बड़ा क्या है ना सार, बहुत भागा। हाँ, हाँ। भैया है, कहाँ जाए? दोनों पाँव तो घर जाए, हाँ? देखा जाए, चला। चला, चला, कहाँ चलबे दे? अरे, ई बात तो है। का भा यार, भाई, का भा? हाँ। यहाँ मछरी हेरानी। का बात? तुम्हें मछरी हेरा। यार, यार, चला फिर। हम हो, तुम हो, जुटा जाए। जा, देखा ना। कितना गंदा हो जाए, चल। चल, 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 चल। चला तब। यार, देखो, बस वो कहाँ जाता है? यार, तो रहे यार। हाँ, अरे, हाँ। दूध दे। दूध दे? यार, दूधवा तो खा गया, ऊपर ही गया। हाँ, नहीं। हाँ। रतियन के। का बात कही था यार? हम आओ यार, कई रुपये लीटर है? 80 रुपया लीटर। अरे यार, 4-5 लीटर दे देता तो। तनी यार, बंटवाए दी यार, टेस्टा ऑर्केस्ट्रा करवाए दे, तनी क्या हो जाए ना। बताया? हाँ, चला ठीक है, कल पहुँचाए जाए एक टंकी। ठीक है। हाँ, ठीक है। चला ठीक है, पहुँचाए दे, हाँ। ठीक है, ठीक है। अब आओ, चलिए उनका तो ढूंढा है, देखी कहाँ गए। चल, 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 चल। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना। हाँ, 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 रुक, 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 रुक। रुक, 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 रुक। भारी मिस्टेक हो गया सर। कहाँ है यार तू? एकदम बवंडर हो गया। सारी नाच से, हाँ, हेरा रहा गया था, मैं मारा तो पता चला मुझे। तब भी देख रहे, का नहीं यार, देखी। देखा सारे। अरे, सारे का निकालते हैं। समोसा पे ले गए, झूठ बोलता है। हाँ, 10 रुपया ले रहे, पेल। पेल क्या है? पेल देता है, देखा, पेल दे। ठीक है, सारे दोगला है तुम। तोरे सब का तू लाए। अरे, पंडिते वाला का चीज खाते रे? हाँ? हाँ, हाँ, हाँ। बाद में। लेकिन हाँ, पैसा पकड़। अरे, वो नहीं यार, क्या, वाह। साइकिल तो। बाद में, बाद में, तो कहाँ है? अबे, कैसे साइकिल तो पुरान से नहीं होइए। आए बे। हाँ। 550 रुपया लागी। अबे, कितने दे? लाल, लाल दिखा दे। ये कैसे लाल, लाल, लाल हो गया है क्या? तो ये लाल, लाल हो गया है, खटखटाट का लाल। थोड़ा एक गिरा, वाह, गिर कर मार वो ले है यार, आज आए मार ले। वाह। कौन ब्रांड मारे है? कौन ब्रांड है? 85। टाइम बताओ। अरे, तुम्हारे चला यार, चला, चला, चला। चला यार, अब मिल गया है तो हम कहे तो उसका कुछ खर्चा पानी कर जा, भेज दूंगा सब्जी लेके। साइकिलो पेल के बनवा। 100 रुपल्ली में 10 रुपल्ली बचा, बा खाई दे। पिल्ली? हाँ, पिल्ली। पिल्ली कहाँ बचा था रे? कौन पिल्ली उल्ली कहा था? कानवा में चापे है का निकाल ले पहले। अरे चापा भाई, तो चापे चापे कह रहा था। पिल्ली, पिल्ली कान निकाल वो कम सुना के मशीन ही है। अच्छा, तो का कम सुना था, का अच्छा मशीन लगाए हैं। कान सुनाता है? चापा भाई कान कून करे था। अरे बाप रे। का भाई, खड़े खंडकिया नहीं चला, पीटा जाए ना। हाँ, लाई चला, का सारे लाई चला। पहले, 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 गाड़ मार बता। नहीं चला। ए, खंडक मना लग जाओ, गाड़ मार बता। रोडिया मार लेना। हाँ। रोडिया सब दिन देखिए कि। हाँ। ए, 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 आया, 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 आया। हाल, हाल है, आते, आया। वो घुस जाता है, देखा था। सारे का, चला। हम का कर जाई, हमारे घर इधर है। तोरे मौसिया बैठा है, चला मिला। अरे मौसिया के संगे हमरे मौसी वहाँ जा देखा। तोरे मौसी? हाँ। अरे यार, तोरे मौसी, तोरे मौसी साथे में तो रही है। तो बात तो वही। हाँ, चला मिला जी, कितना अच्छा है। ये बताइए। बस जोन्हार उल्टा साइकिल चलावत है। तो भाई चला गया, चला गया है। यार, चला गया है। चक्कर का है घूमा? अरे, चल, मोड़ साइकिल, मोड़। शाबाश बेटा। वो तो बे, इधर। ओ, घर में उसके मौसी बैठे हैं। हमू सबे उतना है, या हमू जा। हाँ, हाँ, या ठीक है, ठीक है। इनके मलवा, इनके मलवा। हाँ। इनके मलवा देखा। पढ़ने लिखने वाले बच्चे हैं। ये बड़ी अच्छी बात कही। ये क्या है? और देखा यार, यार हमरे साथे जात रहन, मुते चड्ढिन में मूत मारे रहन यार, ई तब। हाँ यार, अरे वो बात चैलवा, चैलवा। हाँ, अब ये हुआ बा। चैलवा बगल क्या चैलिया? हाँ, बता, सारी के चड्ढी मूत मूत मारे रहन, फोटो छपवाए हैं, देखा था, देखे वो विधायक। मार फोटो। अब का कहा जाए, सारे पागल हैं, आवा, अपना सब जगह से आया, चला आया। आवा, इधर चल। यही बात तो हम तुम्हारे मुंह से सुनना चाहते थे। चेला भाई, मौसिया तोरे में बैठा, बैठा कहाँ सुना जाता है? मौसिया तोरे पहले कोई ले बैठा। या काय किया? चला। या पहले पूरी खा ले, अरे, खाना खाया। हम कहा थे, मेमू जा, दुकान का जबरदस्ती ले जा। हाँ, तू कहाँ तक बैठा है? ज्यादा तेल है। हाँ, भाई। चल, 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 चल। चला जाते यार, घरे घरे सब्जी बनाओ तुम। अच्छा यार, चला, ठीक है, ठीक है। जाते हैं, ठीक है। चला। यार, हम तो गए ना बेचने, अथी, अब अपने सब जय हिंद दोस्तों। हाँ यार, देखा, दादा मिल गए। हाँ, दादा। का फिर यार, तू सब कमे नहीं? बस। नहीं यार। कबीर का ना पर्दा का एक आध दूर। ये सार पागल है यार, बहुत धन्यवाद पता है। लेके आवता है। आराम से ऐसे खेला ना, ना, जानता है। बगली खड़ा है, दूर। साइकिल का हमारे यहाँ तिरंगबाज बना है आज। सब्जी बनावे? अरे यार, सब्जी बनवाए, सब्जी लावे गए। अच्छा, हम तो सब्जी जरूर बनवावे लेके रहे हैं। हाँ यार। और का? और प्यारा भाई जय राम। जय राम। और भाई का हाल है? बढ़िया है। कहाँ रहा यार? हम दूध बेचे गए रहे। तब दूध के कारोबार कैसे चलती है भाई? एकदम मस्त चल रहा है। तब और बतावा का हाल चाल है? हमार हाल चाल तो मस्त है, आपन सुनावा। सब एकदम ठेका रहा एकदम भैया। ठेका रहा? अरे मतलब अच्छा बा, अच्छा बा। हाँ, अच्छा बा। हाँ यार, अरे थोड़ा गलती से जुबान उबान चल गया था ना यार। हाँ। तो ये चलिए कहे मेरे यहाँ नहीं है यार। वो ऑफ ही है। ऑफ ही है? हाँ। ऐसे एकदम सीधी दिखा दिया है, जना सीधी भले दिखा दिया है, लेकिन ऑफ ही है। ऑफ ही है? हाँ। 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 अच्छा, ये कैसे चलत ही? एका एमे ठेउर यहाँ यार देखा। अरे देखी इनकी लगावे वाली या। नहीं हो। हाँ। तोहरे लागी। हाँ, देखा यार। हमरे लागी? हाँ। नहीं। हाँ, तोका चाबी जरूरत रही ना। हाँ, तो कब बताए जो चाबी जरूरत है, हमारा नाम लिखा है का चाबी में? हाँ, लंके सांचा नहीं है कहूँ यार, सांचा वाचा है ये नहीं चाहिए, कहाँ लागी? इनके गाड़ी में लागी। मारबू सारे, गाड़ी में लागी, बताओ, गाड़ी में लागी सारे। का हम गाड़ी में तो लागी ना। अच्छा, अच्छा, उ जौन उ वाली है, छे वाली, हमा लागी कहा था। स्प्लेंडर में। हाँ यार, सही कहे यार भाई, हम सोचे सही में गणिया में लागी बे। गणिया में तो कहा तही। गाड़ी में। सारी का यार, भाई, गाड़ी में। गाड़ी में तो कहा तही। यार, ई पगलवाई देबे का यार ते हमका? केमा लागत चाबी बतावा। अरे, गाड़ी में लागी है, तो वही हम तो कहा तही। ये तो कहा था गाड़ी में। अरे, वो गाड़ी नहीं, वो ऐसे वाली गाड़ी बात है, ऐसे वाली। अरे, तो हमहू तो वही बता दे, कहा था गाड़ी में लागी। कहत का है, हमहू तो वही कहत है ना, गाड़ी में लागी। काहे समझ में नहीं आवत है, कैसे लागत चल रही है? अरे यार, ये तो यार, ये तो ढांचा कुछ अलग बा, ये तो कुछ ढांचा अलग बा यार। तो अलग-अलग गाड़ी लागी, ढांचा ओके अलग नहीं रही गाड़ी। हाँ, वो सही बात है। का सारे कहाँ पकड़ के लगी यार, उधारा के यार। अरे यार, दोस्त है यार, अपन वहाँ देखा आवत रहा, देखा मेहनत करत है ना यार, रसियन के दूध बेचत है। अरे ससुर, रसियन बेची रे हुआँ गाड़ी चाबी गाड़ी में लगाई। रसियन के नहीं बेचता है, भैंसियन के बेचता है। भैंसियन नहीं, सारे रसियन के कहीं सारे पगलाई के बाटे हुआँ, रसियन के बेची है ससुर। भाई बतावा यार, इनका तो यार। रतियन के है। 80 रुपया लीटर यार। यार। अब की बर्थडे ना। ले चली, अब की 7 तारीख के भाई बर्थडे है। हाँ, तो पहले ऑर्डर लिखवाई दिया, जै लीटर चाहिए, तै लीटर बताई दिया, हम पहुँचाई दिए। ऑर्डर कहाँ लिखवाई? ऑर्डर हाँ भाई, गाड़ी में। गाड़ी में नहीं, कॉपी में लिखवावा। अच्छा, कॉपी में लिखवा दिया। अरे यार, ये थोड़ा मिस्टेक हो जाता है। तो फिर तो ऑर्डर तो लिख लिया, फिर 7 तारीख का है। 7 तारीख का, कौने माही? आपकी यही 7 तारीख का है कि अगले साल? नहीं, अरे, 7 तारीख का। आवे वाला। चला, एक आध याद करे रहा मन मा, फिर जाया घरे तो लिख दे, हाँ, कॉपी में। मतलब याद है कि 7 तारीख का हमका रतियन में दूध देगा, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ। नमवा का लिखा दादा? भैया, रतियन के दूध चाहिए। अच्छा, दूधवा में खाता कि नहीं? हाँ, नहीं तो गड़बड़ाई गयो। हाँ, सारे के खाई, खाता है, खाता है। अरे यार, मिठाई तब तो दूध अच्छा लगी। सारे दूध में चीनी पड़ गया है। अरे, ये का तारीख समझा भाई, का तारीख का? अरे यार, कोनो कोनो नमक दबा रहा था। तो ई कहत है यार कि नमक वमक तू चीनी मिलाया, सही हम किया। चीनी मिलाए देबे मिठाई है वो। हाँ यार, तोरो बात सही है, चीनी से मिठा तो दूध। हाँ। आ ये तो सारे पागल का नहीं कहूँ दूध पकड़ाई दे रन। अरे यार, समस्या आई 85 वाले का हाल है ये यहाँ। पागल वाले साथ अच्छा। पक, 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 पक। लागत है यार, ज्यादा मार दे यार। हाँ। तो कैसे हुआ निकरा? का? अरे, वो भी मारे रहा। का मारे? कहा तो है मारे नहीं। अरे, ये 85 वाली हम। अरे, अच्छा, अच्छा। हम तो ऊपर मार ले है। भाई, अरे भाई, बतावा, कहना उनका। अच्छा, जौन गवा हला उनका। हाँ, हाँ, घर है, कहन यार, लेत है वहाँ ठेका बैठ के। वही खातिर तो आवत रहे जल्दी जल्दी यार। और रास्ता कहूँ मिल गया, चला। तो नाम गदेला होते तो सीखत जाते। अरे नहीं यार, ये समोसा की बात करता है, समोसा। अब आई ना 50 वाला। बाबा बताओ। ठंडा यार, समोसा ठंडा पियत रहे, वही देखे रहा नू, तो बतावत रहा। ये का समझावा करत जा रहा, देखा ई नान गदेला बा। अबे एके दूध पिए के उमर है। हाँ, ये दूध पिए के उमर बा। हाँ। हमार सार 85 वाली ले जा। हाँ। हम तो देखा था, तेरे हो गया, हाँ। नहीं। सारा ई नशेड़ी निकल गया बा। नहीं यार। तो है मऊ। अरे तेरी नहीं यार, ठंडा पियत रहे उतार। इनके बाबा से बतावे के पड़ी। ठंडा है तो अंडा पकड़ जाती, दोनों ठंडा पिए फिर अंडा के डबल दिया। चला, ठीक है, समझ गया अब, हाँ? समझ जा, ठीक है। मऊ जाते घरे। हाँ, चला, चला, चला। चला, चला। चला तू घरे। चला, चला। बेचारी एकदम बर्बाद है। बतावा ला। कहाँ, कहाँ ठंडा पिए थे? बह गए, नाम रोशन कर मुझे। बह गए? हाँ। कहाँ बहन? का यार, साइकिल से जाता है, कैसे बह जाए? हाँ, मैं नहीं समझा, बिगड़ गया लौंडा। अच्छा, अच्छा, हाँ, नहीं, गलत, खुशी खुशी गवा है। हाँ यार, लेकिन तो हंसत गवा है यार। बिगड़ा है, वो अंदर से बिगड़ा है। हाँ भाई, सही कहे थे। अगर कौनो भी इंसान रहा तो वो बाहर से नहीं दिखाते, अंदर से। अंदर से बिगड़ा रहा था। चला फिर आए, वो खोल के चेक की जाए। सारी क्या है, वहाँ अंदर पता। तब पता चली ज्यादा टाइम लाग जाई ना तो खोले में। ये सारे मरवाए के गए तो हाँ। मर गई है, ससुर खोली है तो। अरे यार, बिगड़ा है तो कैसे पता चली? जब तक खोलब ना होगा। मशीन ओकरे खातिर आया है ना एक ठो। हाँ, मशीन आई है खोले। कोबरा कंपनी की। हाँ, इतनी बड़ी। हाँ, मजा भी सही भाई। चला, चला, हाँ। चला, आज खोल के बस चेक कर ले वाले हाँ। वो मतलब हुआ, पेप्सी, पेप्सी का, पेप्सी का, हाँ, लगा लिए तो कह दे। नचावत जाओ नहीं हाँ, कैसे? हाँ, हाँ, नचावा जाओ। चला, नचाओ हाँ। ना? चला, ठीक है। तो तेरा भाई ठीक है ना? हाँ, हाँ, हाँ। 7 तारीख का फिक्स है, हम चलते हैं। ठीक है भाई, ठीक है, चला, चला, हाँ। 7 तारीख का तुम्हें कै बजे पहुँचो भाई? वही मान ला कि 10 बजे सुबेरे। हाँ। ठीक है। 10 बजे सुबेरे? हाँ, हाँ। 9:30 बजे तोरे को पहुँचा दे, 10 बजे चला, ठीक है। ठीक है भाई, के तो नाम ना मेहरबानी नहीं है। हाँ, भाई, ठीक, ठीक है, हाँ, चला, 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 चला।